कौन कौन इनके करतूत बताई तुम्हरी बिटियन के, कौन कौन करतूत बताई? जैसे कुंभकर्ण तुम्हरी बिटिया सोती, जैसे कुंभकर्ण। सबेरे सबेरे उठावा करो कि हरहा गोरू है, चारा पानी करो, अपन खेती बारी करो, अपन टेम टेम से अपन जिम्मेदारी समझो सब कुछ। लेकिन दूनो की दूनो बहिनी जैसे कुंभकर्ण सोती बहिनी, जैसे कुंभकर्ण। अब का करी हम, मजबूरन हमका डंडा लइके भगावे का परत है। अरे जब सब कुछ हमहिन का करे, सबेरे सबेरे चौका बासन, हरहा गोरू, बूढ़ बुढ़ापा मनई अइसने नहीं सपरते। जब सब कुछ हमहिन का करे त इनके का हम सकल देखा खातिर लायन है? सही है कहती हैं उ का अम्मा, जब भैया सबेरे कऊ उठी ना, जब कऊ कुछ करी ना, तो का कऊ सकल देखा खातिर लावा गा? सही करतू, डंडा लइके मरतू भगावतू है। लेकिन ई बित ना चली अम्मा, इनका मारो भगावा ना, इनका अपने पास रखो, इनका अपने पास रखिया तो इनका जौन है थोड़ा गलती का एहसास होई। काहे से कि जब मइके चली जाती हैं, तब हुआँ 6-6 महीना रहती हैं, और जौन है हमरी सास उन्हों जौन है कि मया पिरा जाती हैं, तो उन्हों राख लेती हैं। उनका का, उनका चंपा चमेली बच्ची, उनका मिल जात फुर्सत। हियाँ से तो आप भगाई देतू, हुआँ चली जाती तो हुआँ हमार पंचन का नरक कर देती हैं, जियब मुहाल कर देती हैं। अच्छा समधिनी, अब ना ऐसी गलती करिहैं, अब की हम समझाए बुझाए के लायन है। अब की ऐसी गलती करे तब की हमका फोन करके बतायो। अब हम हियाँ चली आवा करबा, हुआँ इनका भगावा कौनो जरूरत नहीं ना। हम हियाँ आए के इनका हम बतउबा, दोनों का हमहिन कुटबाया अच्छे से। का करी समधिन, हम का चाहित का कि हमार टोला मोहल्ला में यहाँ नाक कटाए बदनामी हुए। अरे चार चार टकलुआ लड़िका नाती पोता हमार दुइ दुइ पतवा है, फिर भी हमका अकेले बनावे खाए के पड़े, 6-6 महीना कहीं गायब होइ जाती हैं तो हमका रहे के परत। हमार बेटवा देसा परदेसा रहत है, उन्हन का बहुत तकलीफ होत कि दुइ दुइ पतवा नाती पोता सब होते हुए भी हमार अम्मा अकेले है, तो का करी? टोला मोहल्ला में बदनामी बेइज्जती का हमार नहीं होत है, हमारी बहुत होत है, मगर मजबूरन हमका एक कदम उठावे के परत, काहे से कि सुनती नहीं, दोनों बहुत हरामीपना करती, बहुत ज्यादा हमका उबवा लेती, परेशान करती हैं, तब हम भेजित। और ज्यादा गरियाई तुम्हारी तो कहीं हम जान दे दिया जान, हम जौन है फांसी चढ़ा लिया। तो बताइए, ये भी की धमकी देती, तो बताओ का करा जाए इनका खातिर, का करा जाए बताओ? कतौ कहिहैं कि हम अपने मइके चली जाब, मइके का धमकी दिया है। अब बताओ, मइके में 4 महीना रह लिया, 6 महीना रह लिया, साल भर रह लिया, पूरे जिंदगी तो थारे परी रही है। तुम्हारी भौजाई हैं, हैं? तुम्हारी भौजाई के पतवा हैं, उन्हन के सब लड़िका बच्चा हैं। जब तुमहिन परी रही है तो भौजाई तुम्हारी का करिहैं, परेशान ना होइहैं? चार चार लड़िका लइके जातू परी रहतू। शादी बियाह के बाद मइका के दोछन न दिए के चाहिए कि हम मइके चली जाब, हम मइके चली जाब। मइके मनई 2-4 दिन की खातिन जात बियाह के बाद, यहाँ 6-6 महीना खातिन कहूँ नहीं जाता है। लेकिन हम नहीं सनकी तुम्हारे मजबूरी के कि परी रहो, का करे। जब तुम पंचा हियाँ हमका अघवाए रहतू तो फिर जाओ, जौन मन हुआ जौन कराओ जाए। का बताई बहिनी, वही दिन कहेन कि जौन है बिगहा 2 बिगहा रहिंगे, चलो जौन है कि गेहूं काटि लाई चले, तीन जनी मिली। हमसे तो बहिनी सपरता नहीं, मगर इनके नानी हुन के मारे हंसिया उठावे के परत कि साथे मिले लागी रही हैं, हम चलबे आगे आगे। तो हम कहेन चलो, चलो जौन है हंसिया लइके साथे मिले काटि लाई चले। जौन ऐसा जवाब देहिन बहिनी, ऐसा जवाब देहिन कि पूछो ना। का जवाब देहिन, ऐसा का जवाब दे देहिन अम्मा, बता जरा। अरे समधिन, तुमहू सुन लियो कान पारि के, काहे कि अपन गलती थोड़े मइके मइहाँ बतइहैं। का कहिनी? कहिन कि हम जौन है कि वहाँ अपने नैहरे मइहाँ खेते मेड़े कब्बो नहीं गएन, हम गेहूं धान कब्बो काटित नहीं, हम खेती काम नहीं करित हम कब्बो। अब बताओ बहिनी, आप लोगन के 8-10 बीघा खेती है, आप लोगन की पतोहे सब करती हैं, हैं? संझला मंझला बड़का होरी सब जनी करती हैं। आई बतौती हम कब्बो खेते मेड़े नहीं गएन, खेती काम नहीं करेन, तो बताओ बहिनी, ये भी तो काहे से काम चल जाई, हैं? अरे जब अतने राजे सेठ की बिटिया रही तो वही तन के घर में बियाह करवउतू आपन, काहे लिए हमरे मंजूदा रहन के घर में आयो? भतार काटो, खेते मेड़े नहीं गई, दुनिया काम करत अपने घर में सब कऊ, भौजाई लोग काम करती सब कऊ, हम पंच अपनो जाती, बतौती खेते मेड़े नहीं गई भतार काटो, ई भी तो काहे से काम चल जाई, दोनों जनन का नक बैठा होने का। ज्यादा बातें न बनावा करो, ज्यादा तंग न करा करो अपनी सास कइहाँ, नहीं उठउबे डंडा, हियाँ लगदिया दियाबे तुमका लगदियाए, जानियो। अब अपने ससुरे में रहे सीखो, बहुत मइका, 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 मइका खेल लिहो, समझ गयो? अरे अम्मा, हियाँ काहे गई हो तू हमारे ससुरे मइहाँ? हमारी सास के आगे बेइज्जती करतू तुम तो। वही ना, वह चप्पल उतार के, वह चप्पल मारब, वह चप्पल मारब कि मुँह तुम्हार लाल कर दियाबे दोनों जनिन कइहाँ। फिर बेइज्जती और सब कुछ निखर आई, समझ गयो? अरे जब हम अपने पतवाहन का नहीं छोड़े तो बिटियन का का छोड़ी, काहे छोड़ी? आपन बेइज्जती हमहू करवाई चुके तुम्हारे पंचन के मारे अपने गाँव में खूब। का बताई समधिन, जौनी गली से निकरो, जौनी गली से मनई थू थू करत है हमका थू थू, कि दुइ दुइ बिटियन का 6-6 महीना बैठाए, 6-6 महीना बैठाए। एक हमार गुठली बिटिया, वह देखो, जब से बियाह शादी कर दी ना, वह नैहरे आवे का नाव नहीं लियाते, नाव। वह ससुरे में परी रहत, कही हमका नैहर नहीं ठीक है, 2-4 दिन का उबे खाली। वही का चाहे जितना बोलाई कि बिटिया चली आओ, बिटिया चली आओ, वह आवे का नाव नहीं लियाता। आ ई दुई जनी बड़ी बहिनी है, इनका उ सोचे के चाही कि हम अउ जौन है कि वही की तना करी, वही का देख के सीखी, वही से अच्छा करे के कोशिश करी। त ई दुई जनी भतार काटा, यो वही तन की है खोपड़ी पर चढ़ी रहती। का करी समधिन, इनके मारे बहुत बेइज्जती सहिली ना। जौनी गली जाओ, जौनी गली हमारी काकी दादी होरी, सास होरी, पितियौत, जौनी गली जाओ, देवरानी जेठानी कहू छोड़त नहीं ना। सब कउ बोली मारिन दिया था कि बिटियन का बसर नहीं, बिटियन का बसर नहीं, ससुरे में बैठाए पारी। तब्बे हम पंचे अम्मा कहिन कि अब की हम पंचे जाई और जाके देखी जाए का सही है, का गलत है, कहाँ तक का आप सही हो, कहाँ तक का ई पंचे सही, ई खातिन हम पंचे आएन अब की। नहीं हमार पंचन का आवा कौनो इरादा नहीं रहा, बड़काऊ लइके चली अउती, छाड़ी जाती हैं दुई जनिन का। नहीं, भले करी आयो बच्ची, तुम पंचे सब जने चली आयो, चली आयो तो कम से कम दूध का दूध, पानी का पानी तो होइगा। इनका गलती तो समझ में आवत है। नहीं यहाँ आपो लोग सब जने कहतू, समधिन आपो कहतू कि जौन है कि ससुइया के गलती होई, मारी मारी भगावत, रखा ना चाहत होई, अकेला मांस अकेला खाए खातिन। आपो लोग फिर ये इतना बातें बनौतू। चली आई तो कम से कम देख लिहा अपने टिटियन के गलती, अपने नंदन के गलती। अब जाओ बैग वैग उतारो कि हियाँ देखतू का है, जौन चौका बासन घर में करे क होए करा जाए, कपड़ा लत्ता बदल के। का करी समधिन, हैजा पैठे, हम तो ऐसा न चली आन बिना कपड़ा लत्ता बदले। का करी, हम कहन चलो इनका यही लग्गेन उल्टे पावन लइके चली, नहीं तो हियाँ 6 महीना फिर डियारा डारे खातिर नहीं आएंगे। वहिनी कपड़ा लत्ता नहीं बदलेन, चली आन ऐसन सब जनी। चलो समधिन, वही के कौनो बात नहीं, सिचुएशन हमहू समझित का हम समझित नहीं ना, लेकिन इनका समझाए बुझाए के बच्ची बहिनी जायो सब जनी, आ नहीं तो हमरे बस का नहीं, हम हाथ जोड़ी लइके जायो फिर। अरे सासू अम्मा, अस कसक लइके चली जाबे, अस न लइके जाबे, इनका यहाँ छोड़े हैं तो छोड़ के जाबे, लइके काहे के जाबे अपने खोपड़ी पे यहाँ हुआरा भूजे खातिन? हाँ? चल वह धंधा वंधा करी चला, अब हमार पंचन के बसर नहीं नैहरे में है। पानी वानी पी लियो, नमकीन नमकीन खाई लियो, चबी लियो, पानी वानी पी लियो, समधिन तुमहू पी लियो, छोटका मंझिला होरी तुमहू पी लियो। मंझिलाई जिज्जी, अगर ई दोनों के दोनों फिर वापस चली जाए तो हमार पंचन के नरक है। अरे छोड़े, मेहनतीवा तो सफल हो जाए कम से कम। अरे कौनो बात नहीं समधिन, पानी वानी तो हम पीन लियाबे, पानी वानी कौनो बात नहीं समधिन, बस ही ठीक ठाक से रहत जाए, पानी का खाना खाबे, बस ई पंचन का छाड़े है ना कि अब की ठीक ठाक रहत आ जाए। और जब कुछ कहाँ जो जबान लड़ावे तो फोन करके खाली बताई दिहो आप बस। का करी समधिन, फोन तो नहीं हमरे लगे। अरे हमार बेटवा दोनों के दोनों कमाते, का जानी कमाई कहाँ धरत कहि के घुसे आड़त है, फोन लइके नहीं दे दियाते। अब पितियऊ तो देवरानी है, वही के हाथ पाँव जोरे परत फोन करे खातिर। अरे काहे का टेंशन लेतू अम्मा, फोन देखा हम नंदोई से फोन करके कह दिया, एक अम्मा कहिया बढ़िया फोन लइ दियो। कह दिया बहिनी तो अच्छी बात है, लइ दिया है तो, नहीं तो नहुन का तो आँखिन से जान नहीं पड़ता है। मेहरियन कहिया खोपड़ी पे चढ़ाए मेहरियन का, यत्ता कहित कि डांट दमक के रखा करो, डांट दमक के, इनका झापड़ दो झापड़ लगाई दिन करो, प्रसाद दे दिन करो ते सुधराए, लेकिन वो तो खोपड़ी पे चढ़ाए दोनों, दोनों लड़िकवा बहुत उबाए, हमार नहीं सुनती। जब हमार नहीं सुनती तो फिर हम काहे का सुनी इनके सबन के? अपन जाए जहाँ मन हुआ जहाँ रहे जाए, वही तो निकल लिया परदेस, आ हियाँ झालक हमका परत दूनन के दूनन कहिया। का करी समधिन, का हमार मन नहीं करत कि नाती पोता खेलाई, बढ़िया आजादी से रही, बना बनावा खाई, बना बनावा सब कुछ पहिनी। दूसरे के लड़िका नाती पोता खेलावे जाइत है, मोह माया लागत। हमार तो 6-6 महीना अपने ननियौरे में परे रहत तो का करी? हमन यहाँ सथौर की खुद के नाती पोता खेलावे होती दूसरे कहिया, का करी बताओ? देख लिहा चंपा चमेली होरी, आज के बाद नैहरे में तुम देखाई ना परे, समझ गयू? आज के बाद कौनो शिकायत का मौका ना मिले, नहीं जौन मार मारब, जौन मार मारब कि कहू से हम पूछबो ना करब, जान गयू? खटिया लागी जाइयो, खटिया जिंदे गाड़ी दियाब तुमका पंचन का, नहीं नैहरे में देखाई ना करियो। बियाह शादी भवा, अपने ससुरे में रहो, अपने घर की रहो, समझ गयू? अब रहो, जाओ, बैग वैग उतारो, चौका बासन करो, आ कटवही बिनवही जौन गोहूँ वहूँ अपन कटवावे के रहि गए हुआ, काटो हंसिया ले ले उठा के जाओ। और ज्यादा जौन सुकुवारी बनतू है ना, नैहरे में जाए जाए परी रहतू, ज्यादा सुकुवारी देखावे के कोशिश ना करो, नहीं सुकुवारी सब निकाल लियाबे, समझ गयू? हमरी पता है समधिन तीन तीन ठे, जौन कही जौन बंदरिया से नाची नाची करती हैं, कब्बो हमका शिकायत का मौका नहीं देती। आ ये कि हमारी बिटिया, इनसे तो हम हारिन रही तो हारिन। अरे बूढ़ा, अब समझ में आवा, सुरुज तो खपड़ी पर चढ़ाए रही हो। चलो बहिनी, समधिन जौन हुए अपन हाथ जोड़ के हम माफी मांगित है, जौन गलती करिन हुए अपन राजीनामा से इनका राखत जाओ, कौनो गलती करे तो बस ये का फोन कर दिहो, बुलेटवा से हम चली अउबे, हमार बड़कई बहोरिया पतोह हम सब जनी इनका हिये से फिर सुधियउबे या सोटा लइके अउबे अब के, ठीक है समधिनी? अब हम चली तो हमका दियो इजाजत। मोट मोट सोटा हमारी अम्मा बनाए के दई गई, वही सोटा लइके अउबे, इनका सुधियउबे या ससुरिन कहिया अच्छे से। हाँ?